शिवा, हे भैया, कपड़ा उपड़ा रखे, कुल बैगो हमार तैयार होइ गए? हाँ, रखे। हाँ, चली भैया, नहीं ट्रेनो के टाइम होइ गया, अब ट्रेनो छूट जाई। तू तो एक महीना पहले से कह रहे हो गाँव जाए का, गाँव जाए का, अभी तक गए नहीं। हाँ, कहा तो रहन भैया एक महीना पहले से नहीं, लेकिन अब जब ठेकेदार से नहीं कही कि ठेकेदार मालिक हिसाब कर दियो, तब कहें कि आज नहीं काल, काल नहीं परो, ऐसे ही एक महीना डेढ़ महीना से टरत है। और गाँव नहीं जाए पान भैया, और लड़को हमरे रोजे फोन करते कि बप्पा कब आवत हो, कब आवत हो। अब एक महीना से हम यहाँ टारी थे कि आज नहीं काल, काल नहीं परो आई थे। अब जब ठेकेदार हिसाब दिहे भैया, तब तो जाबे। अभी परदेश में आए बहुत परेशानी हो जाते बाबू, का करी, आओ अपने मन से, और जब पैसा मिलते नहीं है तब का करी, बिना पैसा के गाँव कैसे चला जाई। हाँ, अब जाए के हिसाब उसाब दिहिन है। दे दीन कुल? हाँ, पैसा हिसाब किताब कर लिहन। अब जाए थे 15-20 दिन, एक महीना घूम के, ओकरे बाद में फिर चला आइबे। हाँ, ठीक है, तो तू हियाँ ध्यान रखियो, ठीक है? ठीक है। हाँ, काम वाम के यहाँ अपन बराबर जावा किहो, और जौन होई तौन किहो, और पैसा कौड़ी जौन ना रही, तो ओका ठेकेदार से ले लिहो। ठीक है। हम उन्हें बता देने कि हमरे भैया के यहाँ दे दीन किहो, ठीक है? ठीक है। हाँ, हम चलित है, और ट्रेनो अब यह 7 बजे कहिए, नहीं छूट जाए भैया, ठीक है? चलो। हाँ, रोजे हुआँ लड़को हमरे फोन करते बाबू, ठीक है? ठीक है, तब चलित है बच्चा। हेलो, पाए लागी बप्पा। खाए वाए के निकले हुआँ से? ना, अबहीं निकले नहीं, ट्रेन उरेन नहीं मिली है। कै बजे पहुँचबो? 7 बजे? अच्छा, उ हम जौन कहे ना टाफी और बिस्कुट और नमकीन उ लिए हो बैगवा में? हाँ, हाँ, जवन कहे हो तू तवन कुल लिहने, तोहार टाफी ले लिहने, तुका खातिर बिस्कुट ले लिहने, तुहे नमकीन ले लिहने। हाँ, हाँ, सब लेबे। और जब प्लेटफार्म पर पहुँचब तब फोन करबे। हाँ, ठीक है, अम्मा कह दियो खाना बनाओ तो ठीक है, कोनो बात नहीं, हम अब्बे पहुँचब घंटा डेढ़ घंटा में, तब करबे फोन, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, जब हम पहुँचबे प्लेटफार्म पर तब फोन करबे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक, ओके, रखो। ठीक है, हाँ। लड़के कौनो हो, कहाँ गए हो? ओहो, कहाँ हो भैया? पप्पा आ गए, पाए लागी पप्पा। भैया जियो, भैया जियो, बढ़वार हो जाओ, और का हाल है? सब बढ़िया है। अच्छा, बड़ी परेशानी बच्चा हमार। अरे कुर्सिया ले लियो। हाँ, लाओ तो भैया। ओहो, बहुत परेशानी। आओ, ठीक है। हाँ, ई चटाई कौन आ गए? अरे चटाई ना पूछो भैया, ट्रेनों में आवत रहन। हाँ। बस भैया, जैसे लखनऊ से नी नांघी, हाँ। अब बच्चा वही बिचवा मिल के दू चार मिला। हाँ। लूटपाट करे वाले भैया। हाँ। तो का करी, अब हमहू ठेकेदार से नी मेहनत के कमाई रहा हमार। हाँ। लिहारन भैया तो हम नाई दिए कहन। हाँ। और उन्हें कुल मारपीट कइल हिन बच्चा हमार, अब का करी, लालच बहुत बुरा होत है भैया। हाँ, सबसे पहले तो कुल चढ़े भैया। हाँ। ट्रेनों में यहाँ। हाँ। तो कहे लगे, एक ठो उतना बड़ा के सोने का ईंटा घर बनावा, हाँ। कोनो सोने के चीज हो कि भगवान जाने सोने के पानी चढ़ावा रहा, पता नहीं का चढ़ावा रहा। हाँ। वका हमसे कहिन कि खरीदबो बाबू? तो हम कहेन, पहले तो कहेन कि नाही। तो हम पूछेन कि भैया कितने के है ई? तो कुल कहेन कि भैया 10,000 रुपए के है। हम कहेन 10,000 तो भैया हमरे पास नाही है। हम तुमका भैया 2-4 हजार रुपया कमाने है, हाँ। अतने है हमरे पास। तो कहेन ठीक है, हम तुमका 4000 मा दे दिया भैया का। हाँ। 4000 दे दियो हमें। हाँ। तो हम कहेन भैया 4000 तुम्हें दे दियो, तो अपने लड़के बच्चन का का दिया? तो कहेन अच्छा 3000 दे दियो। तो हम सोचेन भैया कि सस्ता है, बस वो जो सोनवा के पनिया चढ़ावा रहा, हाँ। वका हम भैया खरीदे के चक्कर में, हाँ। वह 4-5 हजार रुपया जो रखे रहे जेबिया में यहाँ, हाँ। वही निकाल लिहन उनके कुल के चोरवन के सामने, बरुअरवन के ट्रेनवा में। हाँ। अब निकालन भैया तो उनका निगाह पड़ गा, हाँ। वो कुल देख लेंगे कि इनके पास पैसा ज्यादा है। हाँ। बस बच्चा केका खरीदब, केका काव। एक मिला लेके भाग पैसा हमार छोड़ के। हाँ। और वका भैया खेदे के चक्करे में रहन, तो लिख दोनों पिछवा जो उनके सथियो रहे दो तीन मिला, हाँ। वो भैया हमें गिराए लिहिन। हाँ। और खूब कूटिन भैया, बहुत उकरे। अब सीटिया पे यहाँ यदि नहीं लड़ गा है, ट्रेनों की जो सीटवा नहीं होते, हाँ। वही सीटिया पे या मुड़वा हमार लड़ गवा है। हाँ। और ये भैया ऐसे फूट गा है, हाँ। ये हथवा है, या हथवा में मोच आए गवा है। हाँ। तब का करी, गए भैया वहीं रहा था स्टेशनिया पे हैं डॉक्टर वाक्टर वहीं, हाँ। उन्हीं से नहीं भैया दवाई लिहन। हाँ। अब का करी भैया, हमार अब गएन भैया, हमहू लालच में यहाँ फंस गए ना होता। और अम्मा तोहार कहाँ ही? वो बहरे हैं। खाए को कुछ बना? हाँ, सब बना है, खाए पी लिए। अच्छा, तो तई भाई एक काम करो, हाँ। अपने अम्मा से कहि दियो हाँ। कि तई भाई पानी गरमाए दिए, हाँ। नमक पानी। हाँ। एका तई धोए ले पटिया खोल के। हाँ। और ओकरे बाद में तई भाई कुछ खाए पिए खातिर ले आओ बच्चा हमार। ठीक है। हाँ, और जौन तू कहे रहा सामनवा, हाँ। कुल ओका लेके आए नहीं, झोरा वोरा में आपन ले लियो। हाँ भैया, लालच बहुत बेकार होत है बच्चा हमार। अगर हम ओकर लालच में आज ना खरीदे कहित, तो काहे कि आ हाल होत हमार। ट्रेने उरेने में जाए के चाही भैया, तो बहुत बच के, बहुत होशियारी से जाए के चाही। हाँ। आजकल इतना वो है कि कोई के ऊपर विश्वास नहीं करा जाता है भैया। ट्रेने में जो कोई कौनो चीज दिए लागे, तो उहो ना खाए के चाही। जो कोई सस्ता बेचे लागे, तो ओका खरीदे के ना चाही। ट्रेन में मतलब बहुत होशियारी से जौन खाए पानी अपना लिहा होए, उहे खाए पिए के चाही बच्चा हमार। और नाई ते ट्रेने में यहाँ नाई सोच समझ के चलत है, ते कही, "यह भैया हमरे वाली हाल होत है और का।" चलो बच्चा हमार, तई हमार हथवा पकड़ तो उठा लिए, चलो, चलो तई नमकवा पनिया से नहीं उकल ली, धोए धाए ली, और ओकरे बाद में हम चली कुछ खाना पानी खाए ली। तो ओहो, जाओ किस्मत, जाओ चलिए।